बनवइहाँ, तिनका नोने नहीं जानी परत। अरे नाही अम्मा, नोन त डारियन 2 चम्मच, न जानी परत हुए त फिर डबिया दई लइ लियो फिर नोन वाली। का जानी कसा खाना पीना बनौती, अतने दिन होइ गई शादी बियाह के, इनका नोन डारे का अक्कल नहीं ना मटकना का। हाँ समधिन, तनिक बताए रहा करो इनका, अबहिना अक्कल नहीं ना इनके। अच्छा खा लिया अम्मा, गुस्साओ ना, ज्यादा नोन लागत हो तो फिर पानी डाल लियो, वही मा थोड़ा बराबर ही होइ जाई। हाँ? पानी डाल ले मटकना का, पानी डाल लिया बता स्वाद आई सब्जी के। चलो खा लिया समधिन, इनके पंचन का यह लीला। चलो बना लिया, खा लिया, हाली हाली सब अपन कर लिया चौका बर्तन वर्तन। अम्मा का अपना कुल काम करके धर दियो, साफ सफाई घर के इनके करवाए के, चलो आज निखरी चली। अतने दिन होइ गए, अब घर के हुआँ देखा जाए। छोटकी कहाँ गए, वहू को बुलाओ, खा लियो तीनों जनी। आ चलो फिर बनवरीवा का फोन कर दियो, लइ जाए आए। हाँ देखा अम्मा, हम फोन करे दई था, बैटरी चार्ज होइ जाए, चार्जिंग पबे बैटरी लागी, चार्ज होइ जाए तो देखा फोन करी झिनकुआ का बप्पा कहियाँ, आवे सबका लइ जाए आए। देखा समधिन, अबे वही का गुटकी कहियाँ फोन उन तो नहीं आवा जब से। अब देखा अपन कस निपाटत, कस का करत हुआ। सहूर अहूर तो तुम जनतू है समधिन कतना का सहूर वही के। अब का बतावे, फोन उन आवे तो पता चले कि कस हाल चाल है, कस का है। अरे वही के टेंशन न लियो, वह होशियार है, वह खाली तुम्हरे सामने नाटक करा करत। जब बिटिया ससुरे के होइ जाती तो जिम्मेदारी समझे लगती सब। ए जिज्जी, करी का गुटका का लगे फोन? तनी देखा जाए का होत का नहीं होत हुआ। हाँ करो बच्ची, तुमहिन लगा दिया फोन, तुम्हें के बैटरी हुए तो। हाँ करो मझली, तोरे के बैटरी हुए तो करो। Hello, hello, hello. Hello, hello. हंसता है जाना। अरे हेलो, को बोलत हो? अरे हम बोली तो टिलाई, तुम कब आई हो? ए जिज्जी, गुटका की दुल्हा उठाइन फोन। बात करो, बात करो, कह दिए गुटकी से बात कराओ। हैंड फ्री करो, हैंड फ्री। लियो कर दी ना जीजी हैंड फ्री। अब बतला सब जनी। Hello, hello. अरे भैया, गुटकी से बात करा दियो, उनके मइके से बोली तो उनकी मंझिलाई दीदी कह दियो। ठीक है, ठीक है, अबे देखो बात कराई तो भी धंधा करती। अरे गुटका, ए गुटका, अरे लियो बात कर लियो, तुम्हरे मइके से फोन आवा। कह दिया उनसे जको मइके से फोन करत हुए, कह दिया हम बिजी है ना भाई। अरे बात कर लियो यार, लाइन पर है सब जने। अच्छा ठीक है, लाओ। हेलो, हेलो, अरे गुटका, हम मझिलाई दीदी बोली, तुम्हरी मटका दीदी के देवरानी। अरे हाँ, पहचाने दीदी, नमस्ते। हैंड फ्री, हैंड फ्री, अम्मा लाइन पर हैं, मटका दीदी, हमारी सास सब जनी सुनती हैं। हाल चाल का बढ़िया है? कह दिया धंधा वंधा पूछो, करती वरती कि नहीं करती? अबे धंधा वंधा दीदी कहाँ करब? अबे रानी बन के 2-3 महीना बैठबे कि धंधा करबे? अबहिन हमार बियाह भवा नवा नवा, अबहिन धंधा करी? कह दिया रानी बन के बैठ के खाए खातिर नहीं भेजा जा, हमार धंधा करो, आपन जिम्मेदारी समझाओ। अरे समधिन चुपा रहो, कर लेवा सब कुछ। अरे अम्मा जौन कहती हम सब सुनित है, हियाँ के टेंशन ना लिए, हियाँ हम बढ़िया नीकी हन, तुमसे ज्यादा, तुम्हरे हियाँ से ज्यादा हमका ससुरे में सुख हुआ। चलो यहाँ हम सुने चाहित रहना। ए वीडियो कॉलिंग करी, वीडियो कॉलिंग गुटका? अरे नहीं नहीं दीदी, वीडियो कॉलिंग ना करियो, अबे हम जौन है कि वीडियो कॉलिंग बाद में करबे, अबे टेम नहीं ना हमारे पास। अरे गुटकी वीडियो कॉलिंग करती तो हमहू पंचे देख लेइत, हमार गुटकी कही का लागत। अरे नहीं मटका दीदी, अबे वीडियो कॉलिंग नहीं, जौने दिन हम करबे वही दिन बात करियो। चलो फिर ठीक, रखी था। हेलो, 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 हेलो। चलो काटिन दिहिन, काट दिहिन दीदी, बड़ी जल्दी, बड़ी जल्दी में है गुटका। अरे ठीक है, वही का जिम्मेदारी समझे दियो, ज्यादा फोन फान करके तुम पंचे हुआ से अपने ससुरे जाए तो कम फोन फान करे, ज्यादा वही का परेशान ना करे, अपन जिम्मेदारी समझे। पहले पहल बिटिया ससुरे जा तो ज्यादा फोन फान में लागी जा तो जिम्मेदारी नहीं समझत फिर। हाँ समधिन, यह बात तो ठीक कहत हो तुम। चलो अच्छा छोटका कहियाँ बुलाओ, खाए पी लीन जा, तैयारी बनावा जाए फिर। इनको के बप्पा फोन लगा दे मंझली तई, कह दे लिए चला आवे हमका पंचन कहियाँ। Hello, hello. Hello. हाँ मंझिला, बोली थे बड़काऊ। हाँ बोला मंझिला। बड़काई जीजी कहती कि हमका पंचन का लई जावा, आज हियाँ से निखरबे सब जनी। अरे तो उनसे कह दिया हम का लई जाइए, का हुआँ कनियम लइके जाबे का? अपन टेम्पू करे चली आवे सब जनी इकट्ठा बैठ के। अरे नहीं झिनकुआ के बप्पा चले आ, हियाँ सामान वामान ज्यादा रही फिर कसक लई जाबे। कौन सामान है तुम्हारी अम्मा दई दिहिन मारी? अरे चले आए बड़काऊ फिर, अबे हम पंचे नहीं जानी तो बाद में बतावा जाई। चला अच्छा चले आओ भाई, खेतन में पानी लगाए रहना, संझल ले तो आई हो। अरे बनवरीवा चले आइस रे, सामान वामान बैग वैग है सब। ठीक अम्मा, ठीक, चले आओ भाई। नैहर के सुख चैन राजा बड़ा। दादी का बोलू और दादी का सब कुछ बड़ा बुरा लागे और मम्मी का अच्छा लागे। अरे अम्मा, तुम तो गुस्साइन गई, यह तो गाना गाइत रहन अम्मा हो। अरे गावे क होय तो तनी को ढंग का गा लियो, एक तो अइसन हम मरे जाइत है, ऊपर से सुनाए रही। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अतना नीक लागत रहा त बियाहवा काहे करे रहे? पन हुआँ बैठतू ना अपने अपने नैहरिए। बोल लियो, बड़कउआ गुस्साए गए। अउ का, तीन तीन जनी हो, तीन तीन दुई दुई बकसा हमरी ऊपर लदाए, न जानी का आया एहिमा भरिया। अउ ऊपर से बेग लदाए, ऊपर से बकरीवो हमरे न माथे, का जानी का का तुम्हरी अम्मा भरी दिहिनी। ओ झिनकुआ का बप्पा, अरे वही मा जौन है कि बकसन मइहाँ जौन है अचार हुआ है अम्मा डिब्बन मा भरी भरी दिहिनी। अउ बचा रहा है रसगुल्लन के जलाव, तो वह ये डिब्बा में भरी के दूसरे बक्सा में धरी हैं। अउ जौन है तिनी का खोआवा बचा रहा है, वहू भरी हैं। अउ तेल बचा रहा है चार पाँच टीना, तो वही का वही मइहाँ डिब्बन में भरी के धरी हैं। यह सब आए कुली। हाँ? मोटकनी कहइ जावै, पहिले नहीं बता सकत कि एतना भारी बक्सा मइहाँ यतनी यतनी सामान। अरे नहीं टेम्पू वम्पू बुक करिके लाइत, हमका का पता, हम जानी कपड़ा ही, वह हम कही एतना कसक गरवात ह। अरे हाँ, यह कुल सामान है। अब बकरी एक ठई, तीन तीन ठई बकरी, एक हमरे खातिन दीन, एक मंझिलई जिज्जी, एक बड़कई जिज्जी खातिन। अउ कुछु नहीं मिला रहा तुम्हरी महतारी का दिए का, बकरी दिहिनी? ये तो बकरी दीन, बकरी ना तो फायदा है। हमन बच्चा बड़ी बड़ी दइहैं, तो अपन बेच लीन जाई, रुपया होई, अउ कुछ देती तो कहाँ बढ़ता है बकरी मइहाँ तो, अउ बढ़िया दुगुना तिगुना होइहैं, बियइहैं तो। चलो एक एक तीनी जनी पकड़ो और लइके चलो। हमरे माथे अतनी कुल सामान मतलब खोपड़ी पर लदायो, बकरीवो कि हाँकत चलो। आ तीनी जनी बढ़िया बनी ठनी साड़ी पहिने जैसे कौनो पार्टी में जाती। अरे झिनकुआ का बप्पा, लिहा चला, हम पंचन के साड़ी देखा पहिने न भी, परसों परसों जौन करिया न सब बेकार होई जाई। आ हुआँ गाँव मइहाँ सब मेहरिया देखिहैं न का का पायो, तो बतावे के ना परी। चलो भैया, मनइन के जिंदगी झंड। चलो रहा, अच्छा हाली हाली, अब बहुत गौनई गा ली है, बहुत बतकही होई गई। अब चलो घर मा हंसिया उठाओ, आ खुरपा उठाओ, मान मेड़ जौन करे का करा चला, निरवही करा चले। हाँ?